तोहार अम्मा एकदम दिमाग खराब किहे ही, चरचर चरचर सवेरे समान मूड़ पिरवाए बाटी। हाँ, हम दिमाग एकदम बहुत ज्यादा चढ़ गया बा, इहे मन कहत बा हम चली जाई अपने नैहरे। अब बहुत ज्यादा एकदम दिमाग हमार चढ़ा बा। काव कहत ही, काव कहत ही, आखिर बतइबू तो। अब बूढ़ पुरनिया हो, उनका स्वभाव थोड़ो बदल सकत है, अपने आप को बदल लियो, उन्हें थोड़ो बदल पइबू। देखो, तू हट के चला जाओ, अब बहुत रिस लाग बा हमरे। बिहान तीज त्योहार के दिन हुए, जब देखो तो हमरे भाई बाप के एकदम टूटत सरापत रहत ही। छोटका के नैहरे के तो यह हाल किए हैं, लेकिन हम तो कम से कम इतना उम्रदार होइ गए, इतना दिन होइ गए, जरूरी बा कि हमार भाई तीज लेके आवे? अब उनके ई कहा बा कि जितना वे अपने बिटिया के देती हैं, वतना इनके तीजी के सामान चाही। अब ई कौनो तरीका हुआ? हाँ, महतारी बाप दान दहेज कइके एक दाईं बियाह कइ दियत बाटिन, ओकरे बाद जिंदगी भर उनका हर त्योहार, हर ओथुआ का ठेका लिया है। तो ठीक है, हम बाप तक रहत है तो बात ठीक बा। अब भाई भौजाई थोड़ो कितना केहू कह सकत है। अब हम इतना सुनावत ही, हमरे दुख नहीं होत बा। का थी, हम ये सोचे रहन, ये सोच के अपने बिटिया के देत रहन कि जितना हम देत है अपने बिटिया के, तोहरो लोग कान खोल के सुन लियो, और इतना अपने नैहरे से मंगाओ बा, और नहीं तो फोन कर दो, लाओ हम बतुआ। अरे चिल डियर चिल, काहे इतना परेशान हो? कौनो बात नहीं, महतारी हुए कहत ही ना दिए अपने बिटिया के, अगर इतना उन्हें उम्मीद बा कि हाँ पतोह के नैहरे से ना आई तो। चिलबिल ना करा, बहुत ज्यादा गुस्सा चढ़ा बा हमरे। अब कुछ कह दे तो ये कहबो लड़त ही मतलब महतारी से। ठीक है, हम जात बाटी तीज पहुँचावे, कब से कहत बाटी कि जाओ दे आओ बहिनिया का, जात ही तीज पहुँचावे। का करी, अब इतना सामान धइ दिए, इतना सामान कि हम लइके कैसे जाब मुड़े, बताओ। तनिको भर नाई सोचती कि अम्मा के जैसे लागत बा पूरा विदाई करती, घर पूरा उठाई दे दी। थोड़ा तो सोचे के चाही कि हम लइके कैसे जाब, लइ जाए को तो लइ जाए लायक न गाड़ी न घोड़ा, पैदल बताओ हम कितना मुड़े लादब और कितना हाथे गोड़े धरब, तो साइकिलियो नहीं बा। इतना दिन से कहत है अम्मा गाड़ी खरीद ली, अम्मा गाड़ी खरीद ली, लेकिन नाही, अब इतना सामान लेके जाए पहुँचावे खाइए बा। अब ना लेके जाए पर बवंडर हुई, ये हुई कि नहीं लेके गई, नहीं लेके गई, नहीं जानते हैं कैसे लेके जाओ। दीदी, बहुत दिमाग खराब हो गया बा। अम्मा बहुत बोलती बाटी। अम्मा बताओ, हमरे नैहरे से इतना सामान नहीं आवे करती, हम इतना डांटती हैं, हम का करी? हाँ, कहे भाई लगे हम फोन किए रहन, हम कहे ना हमरे बूढ़ा ऐसे ऐसे कहा थी, तो हमार महतारी कहा थी अपनी बूढ़ा से बात कराओ। अब बताओ कैसे बात कराई? अब कुछ उल्टा पुल्टा अम्मा कह रही है तो ये हुई जाए ना, कितना बड़ा बवंडर हुई जाए। हम का करी, हमरे समझ में ना ये होता कि तीज त्योहार ना को परत है, इतना लेन देन का जब बातचीत बा। सुनते हो, कान खोल के सुन लियो, हमें तक रहा देखत हो। इस राम दे बूढ़ा एकदम उबियाई दिहे बाटी, जेरा ही हमन का घर छोड़ के भाग जाई हम। ठीक बा अम्मा, हम अम्मा से बात करी था। भैया, तोसे कब से कहत बाटी, चला जा, चला जा, बिहान तीजिया हुआ, आज सामान ओकर पहुँचाई दियो। और तूने तो एको बात हमार सुनते नहीं बाटे, कब से कहत बाटी, लेके चला जा, लेके चला जा, यार, आए माई किहे बाटे। अम्मा, ई बताओ, जितना सामान तू इकट्ठा किहे बाटी, उ ट्रक में लेके जाई तबे हुई। अब हम कोनो ट्रक तो हुई नहीं, कितना सामान हम लेके जाब? अब कपड़ा लत्ता, फल फ्रूट, मिठाई इतना तक दे दियो, लड़कन के खर खिलौना दे दियो। अब तू तो गैस से लेके, चूल्हा से लेके, चाउर से लेके, गेहूं से लेके इतना सामान लाद दियो कि अब एक ठो गाड़ी करी या काव करी, हमरे कुछ समझ में नहीं आवत, हम कोनो ट्रक हुई, कैसे लाद के जी कि लोडिंग गाड़ी हम तू समझे बाटी, हम कैसे लेके जाई इतना सामान? भैया, इतना सामानवा एकरे नाते दियत बाटी कि ये दुजनी जौन घर में बाटी, मटका और छटका अपने नैहरवा से लावे, उतना सामानवा दुई गुना हमरे घरा सामानवा आवे, यही नाते दियत बाटी। दोनों नैहरे से दोनों दिखाई दिया ने, एक एक तीरिन हम दिखाई दिया ना, हम कहन देख ले जा, अपने नैहरे फोन करके बताए दे, अगर तोहन ना बताओ तो हम फोन करी, लेकिन अबहीं तक कौनो नैहरे से सामान दिखाए नहीं पावा। हमार सामान देवे के कारण इहे बा कि बिटिया के हमरे सामानो मिल जाए और हमें ओकर दुगुना सामान हमरे घर में आ जाए। इहे बा, यही नाते इतना सामान हम इकट्ठा किहन है। नहीं तो हर 2 दिन में, 4 दिन में तो बच्ची हमारा अइबे करत ही, हम कुछ ना कुछ देवे करी थोड़ थोड़। लेकिन अब यही नाते अभी जो मझिलको है ना, वो नहीं देखे हैं। उन्हों बुला ली, जो नहीं तो उनके दुआरी हो जाए। लेकिन उन्हों दिखाई दी कि तुम अपने नैहरे से मंगाओ। आई तो हमरे बेटा वो लड़के नतिया पुता खाइए, उन्हों बुलाई था। अम्मा, ई कवन कंपटीशन लाग बा कि तू अपने घर से दियो, पतोहन के नैहरे से मंगाओ? ई कवन कंपटीशन, कवन खेला तू खेलती हो भला? हाँ, ई कवन नाटक है? वो भी देखे न, छोटकी रोवत रही आई के, आई के कहत रही, ई कवन खेल रचाए बाटू तू? भीख मांगत है हमरे लोग कि केहू दे तब वो खाब। ई कवन नया नया नियम कानून चलाए बाटू तू? नैहरे से केहू तीज आवत है तो तेकरे बिटिया कटिया तो तुमसे ओसे का लेना देना? अब हमार चाउर, गोहूँ, तेल, नून, गैस, चूल्हा, सिलेंडर, सामान, मुरई, मरचा, ई कुल तो नहीं तो दियत। अरे मर मिठाई दे दियो, लड़कन बच्चन के चलो ठीक है ना, नेउरे चीज आई जो दे दियो, कपड़ा लत्ता परिवार भर के दे दियो, इतना बहुत बा। अब उतना न दो तो अपने बिटिया के दे दियो। इससे ज्यादा अभी का जनी कौन तू खेल बिटिया रचाए हो कि उतना देबू, एक बिटिया तोहरे बा, तो तोहरे लड़कन के ससुरारी से उतना आया आवे। ई कौन खेल हो भला? जरूरी बा सबके नैहरे से उतना आवे? ई तो जबरदस्ती के तू ऊ करती बाटी अपन जिद। अच्छा, तो मोटका काम तोहार भर गई। वाह, वाह, वाह। ऐसन करो, सामान उठाओ और निकल लियो यहाँ से, हमार दिमाग ना खराब कियो। तो अब तो हमें नाई सिखैबो कि केकरे नैहरे से कैसे मंगाओ बा, काव करे बा, काव नहीं करे बा, और काव हमें देख बा, काव लेक बा। ठीक बा? और तोहरे हिसाब से हम नहीं चलाई। तो सामान उठाओ और निकलो हमरे सामने से। हम तो जाते बाटी, हम काहे नहीं जाए, तोहार गुलाम बाटी। मझिलकी, ए मझिलकी, तनिक हियाँ आओ। का अम्मा, का चिल्लात बाटी? का बा? अच्छा, बुलावत है तो हम चिल्लात बाटी। तोहन का कनमा का हो है के बा? अब हमार आवाज जियो न निकरे। अगर हम बोलबो करी तो चिल्लात है, ओकर चिल्लाव नाम दे देत है, हाँ? हम ई कहत है तोहर भाई तीज लाए कि नहीं भाई? हाँ? कब तक आई? कोई पता लता नहीं चला, कोई देखे नहीं? नहीं, हमार भैया दिल्ली बाटे, हमार भैया आई है नहीं, अकेला ही हमरे तीज। तोहर भैया नाई बाटिन, आस पड़ोस और केउ नाई बा कि जैसे तोहर महतारी पहुँचावे तीज? अन्हे नाई पता बा कि बिटिया हमार ससुरेवा का तीज पहुँचावे के चाही? कहत रही केउ बाय नाई जाए वाला, बच्ची नाई जाए पाई तीज। तोहर बिटिया भिखारी घरे बा तो मंगाओ देव तीज, हमार महतारी बाप दान दहेज दे के पठाए बाटिन तो तीज देवे करती। का बरबराने भरिया? जौन बोले तो मुँह कर, पुण्य पुण्य ना करा कर। हमरे बिटिया के सामानवा देखी हुए, कितना सामान लिया थे, वही दलानी में धरा बा, जाए देख लियो। गैस चूल्हा से लेके, गैस सिलेंडर से लेके, चाउर गेहूं से लेके, 6 महीना के राशन से लेके, चीनी चाय पत्ती से लेके, घी तेल से लेके, का एक चीज अपने बिटिया कम नाई दिए। सोरहों सिंगार से लेके, पूरे परिवार कम के कपड़ा से लेके, का एक नाई देत बाटी। ए, तोहन के कहाँ दलिद्दर घरे बियाह होई के तीन के तीनों मिली के नैहरे से तीज नाई आवत बा। 20 दाई कहन कुलिन अपने तीज मंगाओ, मंगाओ, कुलिन के नैहरे से आवे के चाही। लेकिन हो देखो, वो कहत बा, "हमार भाई नाई बा, ओकर भाई नाई बा, ओकरे बा।" दुनिया भर के अनहन के माई महतारी के देवे के बहाना बा। कौन दलिद्दर बिटिया हो रे तोहन? हाँ, तोहर बिटिया हर चार दिन में आके धमकी रहत ही, गठरी बना बना देत ही, तो दियो, हमर लोग के महतारी इतना नाई दे पाई है, तो दियो, घर भरो, तोहर ना हो। ए मुड़ी लटकाना, जब मुड़ी लटकाए खड़ी बाटी हो, चुपचाप अपने महतारी के लगे फोन करो और कह दियो तीज पठाएं, बिहाने तीज हुए, आज आवे चाहिए हमारे घरे तीज। ये बूढ़ा तो तानाशाही से थोड़ा मंगाई हम तीज। जब देखो तब इनका हुकूमत चालू रहा तो कौनो तीज त्योहार चाहे आ जाई तो उसका डिमांड शुरू हो जाई। ऐसा लागत है तो इतना दैके आए बाटी हमरे नैहरे, अपने बिटिया के ला दो ना, आ जाती यही लागत खनी लइहें एक बार, लइहें 10 बार। वो वाली हाल बा। तीसो दिन ही रहती, 2 दिन खाली कहे भरे के ससुरे जाती। सुन, वो हरियन वहाँ के पुर पुर ना कर, जौन कहे बा तौन कर, और चुपचाप मेरे सामने चली जा, अपने महतारी लगे, बापी के लगे फोन कर, चाहे पैसा पठाओ और चाहे तीज के सामान पठाओ। आजकल ऑनलाइन के जमाना बा, सामान आवे के चाहिए। जा चुपचाप अपने घरे बता दे, जा, जा यहाँ से। ये बूढ़ा हो, कंकाली, हुकनटाइन, हुकनटाइन। देखत है भला मुला। हे भगवान, कौने दलिद्दर घरे बियाहेन अपने लड़कन के कि हो देखो, कोनो तीज त्योहार में इन्हन के कोनो देवई भी लिमिट नहीं सिस्टम, इस दलिद्दर हैं कुल कि हाँ, कहूँ बिटिया चला जाई। चली देखी बिटिया हमरे सामान में गए कि नहीं गए। ओ मुल्ला हवा एक ठो, उसे कहन 20 दाई कि चल, जा, दे आओ, दे आओ, दे आओ, लेकिन देखो कब दिया था।